जय राम काका। भैया जय राम जी की, जय राम जी की, जय राम। बैठा भैया, बैठा, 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 बैठा। का हाल है काका? सब ठीक ठाक है भैया, सब ठीक ठाक है। और बताओ, आपन का हाल है? सब ठीक है काका। अपन लोग ठीक ठाक है यार भैया। हाँ। ये लड़किया हमार दो ठे पढ़त है, नहीं पीछे परेशान रही। का भा काका? अबे अगले महीने में 30,000 रुपये भैया दे के आए हैं। हाँ। अब फिर देखा, यही में लागे वाला है। हाँ। ललउआ कलउआ दो लड़किया हमरे यहाँ। अच्छा। नंबर एक के यहाँ लड़किया हमार, जान ले, पढ़ाई के माने में जान ले कि एरिया में केउ होई। भैया एक का लिखाए ही डॉल्फिन स्कूल में। अच्छा, अच्छा, तो बहुत हाई फाई स्कूल है। बहुत भैया, बहुत में फीसियो लागत है। और नंबर एक का पढ़ाई लिखाई लड़किया हमार, लड़किया बहुत शिक्षित है, गाँव में बहुत नंबर एक लड़किया हैं, जान ले बहुत बड़ा नाम हमारा है। अच्छा। हाँ भैया, जान ले, हमार लड़किया हमार बहुत बड़ा नाम कही है। हाँ, हाँ। हाँ, हाँ, ऐसे लड़किया। बाबू। भैया, जा, स्कूल जाता है? हाँ। जा भैया, जा, खुशी रहा, भगवान बनाए रहा है। हाँ। पढ़ लिख के बिल्कुल भैया, हाँ, नाम रोशन करे जा। भैया, हमार लड़किया टाइम टेबुल के नंबर एक जान ले बाटेन, एकदम समय से अपने स्कूल जात है। काका, ई बात तो सही है काका। भैया। आपको लड़कियां देखे भाई हैं। भैया, बहुत हम तारीफ करते ही, वैसे हमार आरी बगल गाँव देश सब रान पड़ोसी तारीफ करता है, जान ले। काका। लड़कियां हमार आप लड़के मान लो, कुछ ना कुछ अधिकारी, डीएम, एसडीएम सब बन जाए। बिल्कुल भैया। अच्छा काका, चल चलते हम लोग बेहन लगावे, अच्छा, ना झुरा जाए। भैया, चला ठीक है भैया, चला ठीक है, ठीक। यार ललऊ भैया, हाँ? यार पैसा खतम हो गया है यार। आज संझवा जुगाड़ कैसे होए, दारू वारू कैसे पिया जाए यार? चल बाबू, किसी के बाकी है ना, अगले महीनों में दे रहे हैं। हाँ यार। महीनों के बाकी है। लाइक वह काम हो गया शाम चल बाबू से कहे, जौन 100, 200, 1000, 500 मिले, अपन साथ कुछ तो हो जाए। हाँ यार, संझवा दारू हो जाए, जुगाड़ हो जाए बस। खाए के। चल, आओ, चली। चल, अरे के, जाने ललउआ। हाँ भैया। अगर व्यवस्था हो जाए ना, हाँ। तो वही बसवारी में चल बैठ पिया जाए अपना। आओ तो यार, उससे बढ़िया जगह है ना, बाबू सोचे हैं ना, स्कूल का, हाँ, सारी। हाँ, चल। अरे यार। का यार बाबू, ई ललउआ कलउआ को वीडियो देखत रहत है, तू वीडियो देख मस्त रहत है। का करी, बैठे बैठे अपन कुछ समय बितौबे करब। यहाँ हमका सबके स्कूल से भगा गए। निकाल देहेन। फीस ना काहे बरे? करे, हाँ, का फीस ना दे बाटेन जा, फीस नहीं फीस ही बरे निकाल देहेन। दात तेरी ऐसी तैसी में। ले, फिर कितना लागा है? 1000 रुपये कहे ना। 1000 कहे हैं? हाँ, 1000 चला, ठीक। अब कह देहेन निकली ही जिन। नाही। फीस जमा रहे तब थोड़ी निकली। 1000 चाही? 1000 चाही। देख, कई नोट भाई। 1000 आए बाबू। हो जाए, हो जाए। 1000 फीसिया मांगे हैं। चला ठीक है फिर, कौनो बात ना, आप ओकर जमा कर दिया। हाँ, जमा अरे। कर दिया, अब भाई यही ठीक ना है। तुरंते जाके जमा हर महीने हम फीस दे जाते ही बरोबर। हाँ, बस, बस, तुरंते जाते हैं। बहुत बढ़िया बाबू। हाँ। पलागी बाबू। भैया खुश जाते रहा। बाबू। जा। अरे, 100 रुपया और ले जाता हूँ, चाय नाश्ता कर ले। अरे बाबू, एकदम हम खुश हैं। अरे बाबू, हमारे बाबू बहुत अच्छा है। अरे बाबू, क्या है, कुछ अपन भूख सूख लागे, खाई ले। अरे बाबू, हमारे बाबू। मन लगाए के पढ़े। हाँ बाबू, एकदम। अरे जौने दिन, ए बाबू, बोलेरो के चबिया दे देते ही चला जाए। अरे तुम्हारे काम मर गया, काम, जाओ हमसे परे, जा, जा, जाओ हमसे परे, जा। चक्कर, बाबू, हाँ बाबू, तू पैदल ही चला जा। गाड़ी ले अरे जा। बाबू, अबे चलावे के सहूरे ना है, गाड़ी ले जा। कलउआ, टच कर। No, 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 no. बड़ा टाइट मार रहा यार। एक बात कही कलऊ, ई जान ला कलउआ कि बाबू बहुत दिलदार आदमी है ना। एक नंबर यार, देखा था इतना खर्चा कर दिने यार, तो पीछे हम सब एकदम बरांडी, साला पूरे गांव में केहू का आँखी न देखा सारे। वो औकात ही ना है यार। बस भाई। औकात ही ना बाप। ई बस ललऊ कलऊ बस के है, बस, और सब ऐसे चाटत रहा, ऐसे बस कुछ ना। बस बाबू दे, बाबू दे ने। बहुत क्वालिटीदार दारू बहुत क्वालिटी है, मार एक पैक और मार, मार, मार। फिर सारे ना लड़ावे चाहिए दोबारा। साला। आराम से पी, ज्यादा ना पी, आराम से पी। इन्हें ललउआ कलउआ सारन का करता है यार यहाँ? ललउआ? हाँ भैया। अब एक काम कर, सिगरेट जला, मौसम तबे बने, बगैर सिगरेट के मौसम ना बने। जला। बना, हाँ, एक नंबर। ब्रांडेड सिगरेट है। गोल्ड फ्लेक। सारे ललउआ कलउआ सारे बैठ सारे दारू पियत हैं, जाते हैं इनके बाबू के लिया के हम आवत हैं। हिन रहे बीमार निरहुआ। आओ काका, का हाल है? भैया सब ठीक है। अरे तार लड़कों तो डीएम बन गए। नहीं भैया। हाँ। अरे हमार किस्मत है। हाँ। अरे वो सारे बेवड़ा है, सारे खबरदार भैया। दिखाई बा। खबरदार हमें लड़के के विषय में अगर गलत बोले तो। चला तो हमार लड़का पढ़ा लिखा शिक्षित है। तोका विश्वास न चला दिखाई हम। नहीं। चला। धत तेरी ऐसी चला, वहीं दिखा। चला। तो काम। चला। हाँ। कहाँ? हाँ, दिखावा तो। तू हमरे लड़कियन के ऊपर ऐसे गलत शब्द उठाए दिया, हमका विश्वास बिल्कुल नहीं है। काका, ना भरोसा चाह, तोका हम दिखावत है ना। अच्छा। हाँ। चला, हम देख लेत ही फिर अबहीं। हाँ। 4 बज जाए तब चला जाए। हाँ, सिगरेटवा दे, सिगरेटवा दे। अरे यार, हमका सपने बाबू देखात हैं का यार? बाबू देखात हैं का यार हो? बाबू ना होए बे, चुप। सारे बाबू के चूतिया बनाए के पियत है, बाबू काम करते हैं, खिया रही हम। सही आदमी यार, देखे बाबू के यार कुछ। अरे बाबू है चूतिया आदमी, दे देहन, देखा था ना, जाने ना पूछे, बताए दे। चूतिया रहे तबे तो अच्छा है भाई। हाँ, मस्त है। खोजबीन करते हैं तो हम सब यहाँ बेवड़ाई कई पाई। हाँ, मजा आवा। मजा आवा। तो ये वाह देखा काका, वाह देखा, वाह। हाँ भैया। वाह। लागत है हमरे लड़िकवे नहिन का? ए, तोहरे लड़के नहिन। हाँ, अगर मिल यहीं आज इनका भोसड़ी वाले तो हम खाल खींच ले। आवा। टेंशन नहीं लेके है। देखा यार। लागत बा उन्हनइ हन का? हमका तो लागत बा उन्हनइ हन। मजा आई यार। देखा, मिले अब इनसे। करे ललउआ कलउआ। कौन आबे? अरे यार। करे तुन्हई का करता है? का करता है? अरे बाबू, गलती हो गई। भोसड़ी वाले घरे के पैसा दे दे के हम बर्बाद कर देता ही। पढ़ाई लिखाई में तुन्हन का इस सी। बाबू चिप्स। करे तुन्हन दारू पियत है भाई। अरे बाप रे, मारे तू नाक कटाई दिया। अरे नहीं बाबू। हैं? नहीं बाबू। तू सब नाक कटाई दिया हमार। तोका सब पढ़े लिखे के बरे भेजे रहे हैं? हाँ? गलती हो गई बाबू। पढ़े लिखे बरे भेजे रहे तोका सबका? हाँ? गलती हो गई। हाँ? बाबू, गलती हो गई। ऐसे तू सब बाटा? हाँ? सारा पूरा नाश कर दिया, पैसा कौड़ी बर्बाद कर दिया है तोका सबका। हाँ? अब ऐसे गलती नहीं करबे आज के बाद। ना कमाल लड़का हो, पढ़ा लिखा, डीएम, एसडीएम बनी है, लेकिन मारा तू सब बर्बाद कर दिया, नाक कटाई दिया हमार। हाँ? दोबारा गलती ना हो बाबू। हाँ, देख ली। अरे भैया, हम देख ली, सही बात है। ये लड़का हमार नाक काट ले। बाबू जान दे। ये लड़का हमार नाक काट ले हैं। हाँ, हम तो सोचे पढ़ लिख के हमार भैया कलेक्टर होइहीं, जज होइहीं, डीएम, एसडीएम होइहीं। हाँ, घरे के पैसा दे दे, हम बर्बाद कर दे। जितना जितना मांगत गए, उतना उतना देत गए इनका सबका हम। बाबू। उठ जा, खड़ा हो पहले, खड़ा हो, 2 मिनट, खड़ा हो। अब ऐसे गलती न करबे। हाँ? गलती न करबे ऐसे। हाँ? पूरा नाक कटाई दिया हमार। बाबू चिप्स खाई ले। खा ले बाबू, चिप्स। अबे हम चिप्स खाई ले। अरे बाबू, गलती। हाँ? अरे बाबू, अरे पैसा। खाई ले हम। अरे पैसवा चिप्स या है, खाई ले। अरे हमार भाई ये है, का कहते हैं मान होई। देखा? अरे बाप रे बाप। दारू आई। हाँ? सही बतावत रहन, गलत नहीं बतावत रहन। दोबारा गलती। हम झूठ बात ओकर मानत रहे। हम नहीं झूठ मान रहे कि सही बात निकली है। तोहन दारू पियत हा, पढ़ाई नहीं जाते। पढ़ाई जाते बाबू। हाँ, पढ़ाई नहीं जाते। जा भाग स्कूल, जल्दी भाग, जल्दी जा स्कूल। उठा बस्ता, बस्ता उठा, जल्दी जा। मारत मारत हड्डी तोड़ डाल, भोसड़ी वाले घरे के पैसा पूरा मारत हा, बर्बाद कर देता। जब मांगे तब फीस दे, जब मांगे तब फीस दे। तोहन जाता नहीं, जाता नहीं पढ़े। यही बात कहा था, का कहा था, निकाल दे स्कूल से। ले थामे का लेके तहू भाग, जा भाग, भाग स्कूल जा, जल्दी जा, जा जल्दी स्कूल जा, बहुत जल्दी जा।